जिंदगी की न टूटे लड़ी, शादी कर लोगे रे दो घड़ी, शादी कर लोगे रे दो घड़ी, हो घड़ी दो घड़ी। गएन स्कूले, हमार मन नाय लाग स्कूले में। काल फुलगेना कहे रहिन है कि हमरे फोने में रिचार्ज कइ दिहा। अब हमरे पैसे नाय है, हम कैसे रिचार्ज कइ देई? अब फुलगेना से झूठ बोले रहेन है कि हम तो नौकरी करत हन, और एका फुलगेना नाय जनती कि अबहिन हम प्राइमरीये में पढ़त हन। का सारे कलुआ, स्कूले गए रहे भाग लेहे? अब तू का जानो सुखे काका कि हमरे जियरा पे का बीतत बा। अब बताई तो साला आपन बदनामी करी। तोका हम लागत है कि हम स्कूले से भाग हई? स्कूलवा में मास्टरवा के फोन ही आए, ओकरे मौसी के मौसी के मौसी के मौसी के मौसी के मौसी मर गई। तो मास्टरवा कहिस कि जाओ तुम लोग घरे आज। अरे रे कलुआ, हम नाय जानत रहे। ई साला है नंबर एक झूठा, एकरे बाते में नाय फंसे के चाही। कल्हिया एके कहा मान लेहे, और ई तो मार खाबे किहिस, हमहू चार बात पाए है। अरे सुखी, अब ऐसे खसको खसको, नाय त कलुआ मार खाए, कलुआ के पीछे तुहू मार खाब्या। कैसे चलो सुखे काका? कहे आए रहेन है ना कि आज तोर देखुआर अवइया हैं, तो तैं हमें बाते में पलझाई देहे। जा सुखे काका, हमार देखुआर अइहें? अरे जो हम बियाह कइ लेब, हमार फुलगेना कहाँ जइहें? अपने फुलगेना के लइके हम बहुत टेंशन में रहित है। अच्छा तो सुखे काका, एक बात के हमरे जवाब दइ देव, तो फिर हम बियाह कइ लेब। अरे सारे, चाहे बियाह कर चाहे ना, हमार काव लागत बा? वही सार निरहुआ के लागे जवन लागे, हमार काव। लेकिन कलुआ, जब इहे बात के शर्त बाय कि तोहरे सवाल के जवाब देइ का, तो जितना सवाल जानत हो पूछ। तो सुनो सुखे काका, ये ऐसन कौन सी चीज है कि जितना खाओ उतना बढ़े? सारे, ऐसन कवन चीज है कि जितना खाबो उतना बढ़े? ई तो हम नाय पढ़े रहेन है। जब नाय जनता सुखे काका, पहले न कह देवा करा कि कल्लू तोहरे सवाल के जवाब हमरे लगे नाय बा। तो रह जाओ, तुम्हें हम समझावत हैन। ई है चिलगम, जितने खाओ उतने बढ़े, जितने खाओ उतने बढ़े। अरे हाँ बे कलुआ। हे कलुआ, अब हमसे पूछ ना, हम तोहरे सवाल के जवाब ना दे पाइब। हम हैन चलत अब। अरे दखिनहा भौजी, कहाँ जात हऊ? हम सुनेन है सुखे भैया कि उहे कलुआ जवन बतहियरा के पूत भाग के आए बा स्कूले में से, वही के हेरे निकरी है। अरे अगर कहूँ ओकर रास्ता पैड़ा में देखे हो तो बतावा। नाही भौजी, हमहू त घूम के आवत हन, कहूँ नाई देखेन। आ के तोहसे कहि दिहिस कि कलुआ भाग के आए बा? अब सुने हई, अब खोजत हई, अगर आज पाई अब, तो आज उनके हाथ गोड़ हम तोड़ के धई देब। खोज ल्या भौजी, खोज ल्या, हमहू चली कुछ काम करी। प्यार में लोगवे बीमार काहे होला, प्यार में लोगवे बीमार काहे होला। खुदा की कसम मैंने प्यार नहीं करूँगा, खुदा की कसम मैंने प्यार नहीं करूँगा। यही ओके भुजैटवा के आवाज सुनात बिया। आज भुजैटवा अगर स्कूले में से भाग के आए होइहें और मिल गएन, आज देखा उनके हम कौन हाल बनाई थे। उहे बरवा पकड़ के आज उनका इतना नचाइब, इतना नचाइब। इनका हम दहिजरू के पूत का रोज के रोज सुबेरे स्कूले भेजी थे। का रे कलुटवा भुजवा, तैके हम स्कूले पठाए रहे, तैं आए के रास्ता में बैठा है? देखा अम्मा, बात ये अइसन बा कि जब प्रिंसिपल छुट्टी कइ दिहन तो कहाँ जाई? ई निमहुर भूजा कितना झूठ बोलत है भुजैटवा। अबहिन हम स्कूले में गएन है, इनका दहिजरू के पुतहु के हेरे गएन है। हमरे शंका रहा कि ये कहूँ भाग के न आए हों। गएन तो देखत है स्कूल चलत बा। मास्टर साहब से पूछेन तो कहेन कि वो तो जब लंचवा किहे तबे झोला बस्ता लइके निकरा। इनके निमहुर भूजो के देख लिया, आए हैं हमें पट्टी पढ़ावे। और तब से ना हम इनका हेरत हई, हम गली गली इनका तब से हेरत हई। अरे अम्मा, छोड़ दे, अब आज के बाद हम ना भाग के आइब। छोड़ दे अम्मा, अब ना भागब कहियो, ना भागब कहियो। अरे बरवा पिरात बा, छोड़ दे। अबहीं के भुजैरऊ तहार बरवई पकड़े है। अबे चला देखत नाई घरा तोका बान्ह के लतियाई थे। आज वही दुअरवा खंभवा में बान्हब। जल्दी न चल्या। आज तहार हम रोज के घूमब निकाल लेब भुजैरऊ। 4 बजे से एक भुजैरवा ताई उठे के होत, 4 बजे से। 4 बजे से टेंशन लाग रहत है कि अब्बे ना उठब तो हमार भैया काव खइहें, स्कूले उनका जाए के बा, टिफिन देए के बा। आज के बाद ये अम्मा, हम रोज जाब स्कूले में, कहियो न भाग के आइब। कुल इनके बाप हैं, कुल उन्हीं इनका बढ़ाए हैं। केस रे कलुआ, तै तो स्कूले गए रहे। अरे बाबू, स्कूले गए रहे, स्कूलवा में से भाग आए दोपहरवा, तबे ते अम्मा हम्मे मारत हैं। का रे सारे, जवन देखुआर आवत हन, वही से हम कहित है कि हमार बेटवा पढ़ाई लिखाई में नंबर 1 बा। और तै सारे ऐसे भाग भाग अइबे, हमार बदनामी करवइबे। हम सोचत हन कि निक्के पढ़ लिख लेते, तोरो एक साल में बियाह कइ देइत। आज के बाद बाबू हम कहियो न भाग के आइब, हम निक्के पढ़ब। लागत बा सारे, आज नोन चबैना ज्यादा मिला बा। तुहिन टिबियाहू कुल हया तुहिन, तुहिन हम्मे मिलके नास कइ दिहा। तुहिन न मिला होत है ना तो हमरो जिंदगी सुधरी होत, लेकिन जैसे ही अपना रहा वैसे बेटवा के बनावत हया। अब ये आखिर एमेन हम काव करी? अब स्कूले तू पठवात हो, टिफिन दई के, खाना खियाई के, लई जाए के पहुँचाई के आवत हो। अब अगर ई सार भाग आवत बा, त एमन हमार कवन गलती बा? जब कहियो उठाए होत्या डंडा और देहे होत्या चार छपका, तो कैसे भाग अउते? लेकिन कैसे भैया बना रही हो, कैसे निकवा बाप बना रहा ब्या? ए, ला, हम डोलिन जात है यहाँ से, जो हम हिन कुल हई तो। साला कौनो गलती न करा, लेकिन गलती अपने न मूड़े आए के चुरात है। हे कलुटवा, यहीं बैठ, यहीं यार, आज तक कान पकड़ के बैठ होते हैं कि आज घर में हलाई के नाई बा। ठीक बा अम्मा, बैठा थई। जब तक कहब ना आज यहाँ से डोल्या ना, और जब जब हम आइब, हमें यहीं बैठा मिल्या। ठीक बा अम्मा। कहीं नहीं महुर काटू के देख लिया, कहियो नाई बोली त ना। का कल्लू, स्कूले से भाग के अपने जीव के मोल ले लिहा। ई सजा बहुत भारी पड़ गया, स्कूलवे में होई त ठीक रहा।